अरे हम कैसे मान ली? तोरे ना विश्वास बा? नाही विश्वास। जा टकलुआ से पूछ ले। अरे यार, कहाँ से मिलिहैं वो, तोहका हेरे तोहरे घरे गा। हमरे घरे? हाँ। मेहरारू काहे मारता हो? फिर वही नीक वाली बात, हमरे सामने गले के नमक छिड़क के तो। हम तो कहते चला आज तू ओपनिंग करे हमरे टीम से। साले में के गोहूं पानी लगावे रहे, पानी के लगाए? तू। ना। कहत है गुन्नू पापा। का हो? हमरे पास ना सर्दी के कपड़ा ज्यादा हो चुका बाटे। हाँ। सोचत ही जौन गरीब बाटेन ना, हाँ। उनका दान दे दी। पागल भऊ, का करबू दान दई के? हम तो कहब ना ओका सारा कपड़ा लइ जाए डस्टबिन में फेंक द्या। काहे? जे गरीब होइहैं पहिनिहैं, आशीषबे करिहैं ना। अच्छा ई बतावा। हाँ। जे तोहरी खान मोट टाट आदमी होए, हाँ। उ कैसे गरीब होए? का कहे मतलब हमार खाई पी शरीर है? अरे खाई पी शरीर ना, हमार कहे के मतलब ई या तोहार कपड़ा जेकरे होई जी, उ कहाँ से गरीब होए भाई? हैं, हट्टा कट्टा रहे त कैसे गरीब होए? दिमाग खराब करे रहा तू। ठंडी का मौसम है, हाँ। कोहरे का नजारा है। अच्छा। दो कप चाय लाओ, एक कप पानी लिए, एक हमारे लिए। दिमाग ना खराब करू, बता देता है। हम तो कही कौनो तगड़ी गजल गाओ, मतलब शायरी मारतिया। चली हम चाय बनाए के लेके आई का? इतना मस्त गजल करे है। हाँ। हाँ, भाई के। बड़ी मस्त गजलिया है। गुन्नू पापा। का बा? हमहू खूबसूरत ही। अरे तो का भा खूबसूरत यार, पड़ोसन तोसी ज्यादा खूबसूरत है। देखा हरदम मेकअप करे रहत हो। उनसे ज्यादा खूबसूरत ही हम। अरे हम कैसे मान ली? तोरे ना विश्वास बा? नाही विश्वास। जा टकलुआ से पूछ ले। टकलुआ से? हाँ। मतलब टकलुआ साला जौन आटे तोहका देखत है तो कहत खूबसूरत बाटू, बात ई है आए। हाँ, उ मा तारीफो खूब करत है। तारीफ करत है। अब मैं उनका हम मार के लाटा कई देब ससुर का, उनका मेहरारू हम ताड़ी हम आए। हाँ, तो जब दूसरे के देखबे तो दूसर के देखबे करे, ठीक बा? ई भी ना कहा थे ना, आपन जौन रहे ना, उम संतोष करे के चाही, दूसरे के ना देखे के चाही। अरे, अब का संतोष करी बतावे बैठी बाटू। काहे का? कुछ नहीं, नया साल आई के बाटे, हम तो कहते हम बढ़िया लावा भाटा, आलू डाला, बढ़िया लिट्टी चोखा बनावा, खावा जाए। लिट्टी चोखा के मारा गोली। हाँ। और नया साल 2 दिन बीत गया। हाँ। एको गिफ्ट ना दे हमका। पागल भऊ। के तक पागल भए? नया साल में गिफ्ट नई मेहरारू दीन जात, पुरान साल में पुरान का, तो तोका पुरान साल में दे रहे हैं। का कहे मतलब हम पुरान हो गए तो हमका गिफ्टे ना मिले, हैं? अरे 2024 में तो दे रहे हैं, अब नए सलवा में ना, जैसे नई नई जेके शादी, जैसे प्रेमवा के नई शादी भया है। हाँ तो ज्यादा गिफ्ट दे उनका। अरे हम गिफ्ट दे ना जात है, मतलब वो अपने मेहरारू गिफ्ट दे। हाँ, होश ठिकाने लगा ले अपन, बता देत ही। ए बिटिया, इनका अपने अम्मी के समझावा, हमका जब देखा मारत रहत ही। ये तो पापा, आप गलती मत किया करो। बड़ी पापा वाली बनी बाटू। जा तनिक चाय बना ला ना, पकौड़ी के साथ तनिक के, ठंडी बहुत ज्यादा पड़ती है। ठंडी ना, पहले रुका तो हम टकलू के टकला गरम कई के आवत ही। हम कहा थे उनको कुछ बोले ना, बता देत ही। चली जौन आटे सबेरे जाए पिचो बहारी, सबका फोन कर के जगउबो करी, हमइन सट्टो लगाई, तो पहुँचे के नाम ना लेते। अब लखा तो एक, चला। कहो, आ गया टकलू? हाँ यार, बहुत चिढ़ात है लेकिन। कहाँ गन मच्छर? मच्छर बनायन? मच्छर तोहका बोलावे गई ना। चुप रहा यार, हम तो कहे वो पहले से आए के यहाँ पहुँचे हुई हैं। जा देखा भाई, तू सब ये करत रहबे, हुआँ उन्हें लौट जाइहैं। अरे यार, फोन कई दे, रुका रहा, हम आवत ही हैं। फोन करत तो हैं, उन्हन बार बार ये कहते पहुँचत ही, अब पहुँचत ही, तब पहुँचत ही। रुका रहा, हम जाए मच्छर घरा देख ली, जल्दी लिया चला। जा लिया के आवा। एक जने आवत हाँ तो एक जने जात हाँ। रहे दे, आज के बाद मैच की जिम्मेदारी हम लेबे न करा करब। एक बात सुन ला चोन्हर। का भा अब? अगर उनका लिया जाए के रहा तो हमका जिन लिया जावा करा, और नहीं तो उनका हमका हेरे बिना न भेजा करा, बता देते। अरे का भा, मिलेन नाहीं? नहीं मिलेन। अरे यार, कहाँ से मिलिहैं वो, तोहका हेरे तोहरे घरे गा। हमरे घरे? हाँ। रुका तो, आज इनका हम बताई थे। ले, अब तू चला जाए, नहीं खान न लौटिया। भौजी हो। का भा? कहाँ गन कल्लू? ओ तो कतौ घूमे गए बाटेन। घूमे गए? हाँ। अरे, उन्हीं का हम सुबह लखत रहे, मैच खेले जाए के है। मैच खेले ना जइहें वे, रोज रोज मैच खेले लिए जाते हैं उनका, ठंडी उंडी लग जाए तो। कहाँ से उनके ठंडी लाग गई? का नाम की गदेला है का? हाँ, ठंडी में मैच खेले जात हैं ना, आवत हैं, हाथ गोड़ पिरात रहत, रात के हमसी में जावत हैं। अरे गिनवाए बाटेन। ना, वो मैच खेले ना जइहें। सट्टा लाग है। कितना? अरे, साले त हमरे दुआरे का करे आए, पहले ही बताओ। अरे यार भैया, तू ही हेरे यार है यार। हमका हेरे यार है कि हमरे मेहरारू देखा यार है तू भाई, बताओ। हैं? तू ही हेरे यार, मैचो खेले चले गया है। पहले नहीं के तोहका ना, पहले से हमका तोहरे ऊपर शंका रहन है। अब आज तोहका हम बतला पकड़ ली, का करे आऊ तू? ए यार, ये पूछे कि मैच खेले चलिए कि नहीं? तू फालतू बोलो ना, बता देता हूँ तोहका हम। अरे यार, इतनी नीक मेहरारू है, काहे मारता हो? फिर वही नीक वाली बात, हमरे सामने गले के नमक छिड़क के तो, हाँ? गले के नमक छिड़क के। नीक ना है। साले नहीं तो नीक यहाँ तो हम कहीं नीक यहाँ, तू काहे कहता है? अरे तो हमहू कह दिन तो का, हम का बतिया बतो का, इतना मरचो लागत है। हम कहते तू तो कहत इनके मेहरारू नीक बे। हाँ, हम कब कहत रहे? कहत ना रहे, हाँ, तू कहत रहे तब हमके ये नहीं देखत हन भगत हमका। का हो? हाँ। तू बड़ा है हमसे ना, मैं मेहरारू झांकत है। अबे यार, वह बात करे, असल में वहीं बैठा रहे गड़हिया मा, हाँ। तो वहाँ आवत रही पानी भरा, तो इसे जात रही, मतलब बाल्टी लेते आ रही, तनी देख लीन, वह आए कहत यहाँ। बाकी खेखारे है हो। मतलब और कोनो बात ना ना? अरे कौन बात, हमार उनका ही रहे यार। तू जा मैच खेले, जा, जा निकला, जा। तू चल जा यार। हम ना जा। नहीं, वो मैच खेले ना जइहें, बता देने ना, मैच खेले तो ना जइहें, तो ना जइहें। अरे यार, सट्टवा हार गए हो भाई। अरे सट्टवा हार जाबे त कौन हमरे बाप के रुपया लागत है? लागत चोन्हर के, वो आप झेली है। का हो? हाँ। जब कौनो बात ना रहे, हमको तू मारा काहे का? हाँ, मारे काहे के यार, तू ये कहत रहे कि हमका जो ना, वो कहत रहे बहुत अच्छा लागी थे, मतलब देखे में हम। अब वो देखा हम काहे कहे, इतना भी ना कहे, रो रो तोरे मेहरारू देखत रहन है। तो यही बिना हम कह दीन इनका आदत सुधारे बिना। हाँ, पहले हाथ हटावा। रोज देखा था तुम्हें पहले हाथ हटावा, हम बताओ तही यार, बात का है, हटावा। अब वह बात करबे, मेहरारू के अपने जो नाटा यार, कबो कतो लिया जाता ना है, हैं? तो तू लिया जाबे? लिया नहीं गए तो यार, पैसा तो दीन है यार। मतलब पैसो दे दे, हमका पता हो ना है। कहो, हमका देब ना, तोरे एको रुपया ना रहा, तो उनके मेहरारू के पैसा तू दे, हाँ? अरे, ई ठहरा गरीब इंसान। तो कोनो बात ना बा। गरीब जिन क्या ठीक है ना? हाँ, तो ठीक है, 10,000 रुपया दिन ही लाइक they दे, फिर अमीर है तो लाइक they दे। वो नहीं चलते भाई, देवाओ ना। हाँ, तो जा लाइक they. रात आज उनका हम बोखला निकोल लेब। अरे जा, तोका वहीं कूटत भीतरवा में हमका जिन बतावा, ठीक है? मुगरा मुगरा गिरत घसाक घसाक, हमरे जौना देवाली के बगली सुनात रहत है। उ तो भाई चलते आज अच्छा, पूरा बदला लेब। का करे जात है देवलिया बोलिए सुने तो? मारा जात रहत हन तो हमका मजा आवत। हाँ, तो तोरो गिरइयो जा लखी तो 10,000 रुपया लाके हमका दे दे, बता देता ही। अब इनका मेहरारू दे दे। अब भाई चलते उनसे समझाए थे ना, कैसे ले आया, कब नहीं, हमसे कहा बताई ना यार। अरे जा समझावा, समझा भाई, लेकिन हमरे दुआरे तू जिन आया, हम तोरे मेहरारू नहीं देखा। दोबारा अगर सुने के चाही, भौजी बताओ, अगर कबो हमरे मेहरारू देखे हैं, बतलाए, बातचीत करे, ठीक है ना? ठीक बा। हाँ, जा। जा। जात है ये, दिखाई गया, गोड़ हाथ तोड़ दे मुंह का। अरे जा, तोहरे बहुत तोड़े वाले आए ना, तोड़े वाले गए। 10,000 रुपयो कहाँ दे रहा है? अरे 10,000 रुपया ना दी नहीं, तो उनसे जान जान कहे यह बिना ना कि अबे जइहें तो डायरेक्ट मेहरारू से कहिहें, "तू उनसे 10,000 रुपया काहे लाऊ, तोहरे दू जने कोनो चक्कर है।" इतने मेहरारू इनके मुंगरी उठाए और लागे मारे, और हमका आए मजी। चला, अगर बात सही होइ जाए, तब तो ठीक बा, अगर गलत निकल गया ना, तो मुंगरी उनके ऊपर ना, तोहरे ऊपर गिरे, इहो जान ले। ना, 100% बात सही है, तू आप काम करा। कहाँ बाटो? निकल बाहर। 10,000 रुपया ले आओ सी। बाहर बाबू कमाई ना अंदरवा। रुक गया तो। करे। अरे, अरे, छोड़ दे। कुछ ना, कुछ ना। ऐसे कहाँ रहे तो का? अरे, ऐसे कहाँ रहे? आवा, काहे भागा आया वा? सालेन कौनो ना आवत हा। आज तो फंसा देन सालेन, आज के बाद इन्हन का टीम में ले। भाई हो, हाँ। हम मैच न खेल पाऊ आज। काहे के ना खेल पाऊ? अबे कल तउआन तो रहे, चाहे हजार हजार पे लगा ले, चाहे 1500-1500 पे। अब ये है तो सबके कोनो इज्जत नहीं ना, हमार इज्जत है तो आज जो ना वो माटी में मिलाई देता है तू सब। अरे यार, माटी में ना मिलाई दे, जब खेले ला रही ना गई तो का खेलब? का बा, बवासीर पिराए ला का तो है? नाही बे, अबे जब तो लगस गए है ना, हाँ। कलुआ, ओकर गए घरे जैसे ओकर बुलाओ ना, पहुँचा ऊ मारिस चार तमाचा। हाँ। ओकरे बाद जानत हो, ऐसा बात बता दिस, कहे तोरे मेहरारू के 10,000 हमसे लेबा पैसा। गए पूछे जैसे घर में, हाँ। पूछते मान तो लागी मारे भैया, मारे एकदम ये सब लाल होइ गया है। चला ठीक है, रोज बैटे से मार खात रहा, मतलब बॉलिंग करत की, आज मेहरारू से मार खाइ लिया। ठीक है, कौनो बात नाहीं ना, मेहर मऊगा है ये है। कहा तहा देखा, कहा तहा। तू चला चलते ही, लेकिन फील्डिंग बैटिंग न करे जा भाई, फील्डिंग भले कइ ले। तो का हुआ कटहर छोले चलबे तू? फिर हम जाबे न करी, कहा और का बताई? रहा जा, आज के बाद तोरे सबके ना ऊपर मैचे न लेब। हम बहरे से प्लेयर बोला के खेल लेवा करब, पर अरे कहाँ जाता था? बाबू मैच खेले। हमसे पूछे को आखिर? नाहीं पूछे तो ना, अब खेलो भी ना तोसे पूछी। साले नहीं के खाना खा के निकल ले हम, ओकरे बाद हे तई घरे। कवन कमवा? यहाँ जोड़ तू। बाबू हो। हाँ। हम तो कहते चला आज तू ओपनिंग करे हमरे टीम से। साले नहीं के गोहूं पानी लगाओ रहे, पानी के लगाए? तू। ना, अरे बाबा। तू निकल, निकल साले, भाग घरे। तो चला, अच्छा। हम चलते खेले हो, चलो, चलो। चला जा। अरे, देखो, बात अब हो, से नहीं जाबे, ये जा, निकल चुप घरे। भाग। अबे तो लग कहत रहत, नहीं समझ में आवत रहा ना, बाप का बैट खेला की करी है।